सुबेरे उठी, हाँ लइ लियो राम के नाम, सुबेरे उठी। ए दुलहिन, इतना टाइम होइगा, चाय वाय न देबू अपने अम्मा का? हाँ अम्मा जी, लाई थे चाय, बनाए के रख दी ना, हम कहन जइ घरी उबलत है, जइ घरी हम झड़ुआ लगा देई, बाहर बटोर डारी, घर दुआर साफ कर देई, सुबेरे सुबेरे उठिन है। सुबेरे सुबेरे झाड़ू निकालब अच्छा होत है ना, हमार अम्मा कहती रही। ए दुलहिन, ई प्रवचन न दियो, जाके लेके आओ, चाय लेके आओ, नहीं पता लागे उबल जा, पूरा दूध के सत्यानाश कर दियो। वैसे दूध मतना महंगा है और या बुढ़िया भतार काटी जब जब मुँह खोलत है, आपन आगे उगलत है। जाओ अच्छा जल्दी लेके आओ चाय। लियो अम्मा जी, चाय ले आइन, पी लियो। ये पता नहीं कौन निपोरा है, वो चल गा है, ऐसे तो हम कूड़े नहीं उठा पाइत। अब हम का करी, लो हाथन से भर लेई, को देखत रही। हाँ, नहीं तो का। इतना बड़ा घर दुआर है, जा बैठ जाए। हाँ, भारत भारत पिराए लाग करी, हाँ, हमा। कऊ है बहिनी, ई घर मा? हाँ भैया, बताई, का बात है? अरे बहिनी, हम भीख मांगे आएन, कुछ खाए का हुए तो दइ दियो, रूखी सूखी। अरे हाँ भैया, काहे नहीं, बैठो, बैठो, बैठो भैया, बैठो। तो ई बताई भैया, कौने गाँव से आवत हो तुम? अरे बच्ची, जो बगल मा गाँव है ना, वही भिखारीपुर से आइत है हम। अब पूरे गाँव मा घूम लीना, कोऊ हमसे या नहीं कहिस कि बैठो। बच्ची, तुम हमका कहो बैठे का, हमका बड़ा अच्छा लाग। सब यही कहत हैं, तुम हट्टा कट्टा हो, कमा नहीं सकतू, भीख मांगत हो। अरे वही तो हम सोची रहे, जाना पहचाना लागत सकलिया, हाँ नहीं तो। अरे वही गाँव में तो हमार नैहर आए, और का। तो ई बताओ भैया, तुम्हें बाप के का नाम रहा है? अरे बच्ची, हमें बाप के नाम रहा मुलई। और नहीं तो का, मुलई काका, जब हम सब नान नान रहिन है, अपने घरे में दुअरवा खेलत रहिन है ना, तो मुलई काका आवत रहे भीख मांगे, और हमरे सबके खातिन कबो जामुन ले आवे, कबो आम ले आवे। हमका बड़ा अच्छा लाग कि उनके बेटवा आज हमरे घरे आवा है। हम कहते रहिन अब की बार नैहरे जाबे तो हम मुलई काका से मिले जरूर जाबे, है कि नहीं ना काका? लड़कवा, चाय पानी ले आओ भाई, हमरे नैहरे से मनई आवा है, वही के खातिन कोई चाय पानी नहीं ला सकत जात हौ। बना लाओ चाय वाय, चढ़ा दियो। तो भैया बतायो नहीं ना, मुलई काका है कि नहीं ना? अरे नाही दीदी, वी तो कब के सिधार गए परलोक। अरे भैया, हमार तो किस्मतिये खराब है, जब जब सोचन जाए का कि मिली आई, टाइमवे नहीं मिलत रहा, अब की बार टाइमो मिला तो बताओ काका ई दुनिया से चले गए। अरे भैया, तुम्हें अम्मा अम्मा है कि नहीं भैया? सुनत हो, जौन हम मुलई काका के बतावत नहीं रहे, देखो उनके बेटवा आए हैं हमरे घरे। हाँ, नहीं तो हाँ। जल्दी से इनका जौन दिए हुए दे दियो और इनका हियाँ से भगा दियो, नहीं तो बहिने हमार लाठी उठी। अरे हमरे नैहरे के मनई आवत तो तुम कबो खुश भयो है कि आज खुश होई हो? हाँ, जब आवत जब यही दिना मुँह फुला ले हैं, या करिहें, वा करिहें। देखी तो कसक तुम करत हो, हम तो सब कुछ देबे। हाँ, नहीं तो। तुम्हरे अम्मा का अचार बहुत पसंद रहा भैया। देखो तुम्हार बाप तो नहीं ना, तुम्हें अम्मा खातिन हम अचार जरूर भेजवावे बेटा। साड़ी वाड़ी है पहिने के कि नहीं ना तुम्हें अम्मा के पास? साड़ी वाड़ी कहाँ है बच्ची, एक ठैया रही वहू फाट गए। लुटा दियो, पूरा घर ही लुटा दियो तुम, लुटा दियो। अरे मालिक, इस तरह ना कहो भाई, दुआरे पे कोऊ आएगा तो एका निराश थोड़ो लौटरबे। हाँ, नहीं तो भगवान दिहिन हमका दो टाइम, तीन टाइम के खाना आराम से पेट भर के खा सकित है। दुआरे कोऊ आ जाए, एक आध रोटी दे देबे, घर थोड़ो जाई। भैया, ई लियो थैला, यही मन अचार के डब्बा भर दीना, हम साड़ी धर दीना दो तीन ठैया। हाँ, नहीं तो नई साड़ी यही रही है, बतायो ना इनसे, नई साड़ी यही। हाँ, नहीं तो पहिनी है बेचरियो, कम से कम याद तो करी है हमका। और इमन थोड़ा कुल खाए पिए के सामान धर दीना है। हाँ। लुटाए दियो मालकिन, सब लुटाए दियो, लुटाए दियो। तुमका का पता, तुम नहीं सुने वो वाला गाना, पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएंगे। हाँ, नहीं तो, हाँ।